ए दखिनहा जिज्जी, दखिनहा जिज्जी हो, ए दखिनहा जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ है तोरे सभे? यही लड़कवा का पहुड़ा के लेके गए, कहाँ चली गए सब जने? का बताई भइया, यही लड़कवा का पहुड़ाए रहेन, गएन घरा में से दूधे के निप्पल लावे और दूधवा पियावे का। लड़कवा हमार सुबेरवा से रोवत रहा। हम सोचेन पहिले कि नजरिया आइ गा है, फिर हमरे याद है कि सुबेरवा से ऊपरा के दूधवा दियबै न भएन तो ओकर पेटवा भरबै न भा। यही खातिर रोवत चली गए, दूधवा गुनगुन करे लागे, जाड़ा के मौसम रहा, हियाँ घामे उनका पहुड़ाए रहे काजर तेल लगाए। न जानी हमार लड़कवा के लइके चला गा। ए जिज्जी, चली आओ, नाहीं हम्मे आज बूढ़ा मारिन डरिहैं। जवन आपन दुखे दुखे है महतारी के, और बुढ़ऊ न जिए देइहैं। का कहती हा ललका? हैं? कहाँ गा लड़िका? अरे अकेले काहे छोड़ के गयू तू दुआरे? हमरे सबका नाय बोला सकियो? अबहीं की माई नहीं की, अबहीं जब हेराए गे लड़िका तब तू बोलाए लिहू। एकरे पहिलवा नाय आवाज दे सकत रहू, ए बड़की जिज्जी लड़िकवा का पकड़ा हम दूध ले आई। ई का कांड कराए दिहू तू? आज तोका बूढ़ा जिए न देइहैं, और हमरे सब केतना दुखी हुअबे ओका जिए रह जान। हमार लल्ला का जनी कहाँ होइहैं, केकरे साथे। हमार जीव तो बहुत कचाए दिहू तू। अब हम काव करी, कौने तारा इनारा म हेरी जाए के, काव कैली बतावा। अरे मोर बहिनी, ई काव कहिउ तू? हमरे तो सुने पर बज्जर फाट परा। हमार लड़िका सबसे छोट वहै रहा। आय, तीनों देवरान जेठान में सबसे छोट रहे। भगवान तुहका सबके बराबर केहे रहे, सबके एक बिटिया एक बेटवा रहा, तोहरे एक बिटिया एक बेटवा दइ देहे रहे। हम सब तो कहन गोतिन में बराबर भएन हम सब। आय, और तू ना राखी पाऊ, अबहीं की अवजिया दिहू, पहिलवे लाइ के दइ गए हो तू लड़िकवा। हम सब अलगी दुआरी यही तो का भा, का अपन लड़िकवा पाले बिना हेरवाई देबे? अब तो बूढ़ा न जिए देइहैं, चीर के धई देइहैं हमरे सबका बिचवा में से। ई का जुलुम करवायु बहिनी तू? कुछ ना पूछा बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, वह है कि विनाश काले विपरीत बुद्धि, हमार तो दिमकवा चरे चला गा रहा। हम सोचेन हमार भइया वहीं चले फिरे तो जनते ना कहूँ चले जइहैं, घमवा लागत है, ये घमवा में पहुड़े रहा, हम दूधवा ले आई। 2 मिनट के काम के लिए का दूसरे का परेशान करी, लेकिन देखा का होता है। हैं, बड़की जिज्जी हो, फोन करा भइया का, मैं हेरे ओरे, हमार जब दिमकवा नाई काम करता, अगर बूढ़ा आइ गई खेतवा से लौट के तो भद्दरवा उतारी देइहैं। शांति रहा, हम फोन मिलावत ही, अब्बे आवत है जुरते। अब एक काम करा दखिना, दक्षिण टोला तू निकरा, उत्तर टोला हम, ललका बीचे गाँव में हेरे, पूरा गाँव हेर के आवा जाए। हो सकत है केहू खेलवाइन खुलावे ताए लइगा हुए। ए भतार काटिन के बिटिया लोग, ई कवन पंचायत हियाँ लगाए हा? तोरे सबके काम बूत नाई ना, हिस्सा हंसिया बाँट लिहू तो दिन भर खड़ी होई के हमार बुराई बतलाबू। का सभा लगाए हा तू सब? ए अम्मा, गजबे होइगा, भइया का यहीं पहुड़ाए के गए रहन घमवा में, न जानी कहाँ के लइगा। दूध लावे गए रहन मोर अम्मा, एको मिनट ना लाग, बस गरम कइके जुरते लइके आएन। उतनी देरिया में आए के देखेन भइया नाय रहा हियाँ। का? का कहे ते? हमार नाती लाइ के दे, नाय तहका जहन्नुम में पठाई देब आज हम। एतना तोहरे सबके दीदा चप्पर होई गयो। एक जनी यहाँ हमरे मुँह से आवाज नाय निकरत है। ई कवन खबर या सुनावत जात यहाँ तू समय? तीन जनी यहाँ मोहारन प तीनों जन के घर है। लड़िका अकेल पहुड़ावे के कौनो मतलब नाय बनते। जैसे तोका कौनो काम याद आइ गया, तुरंत दखिनहा का आवाज देहो तू, बड़की का देहो तू। ना करत जाती तो बताऊ तू, तब इनके सबके हम डंडा पेलित। हैं? ई का कहि के, हाँ, फिर आवाज चली जाती है हमार। काव ई कहि दिहु, काव हमें सुने का मिला है। 8 साल बाद हमरे नाती भा रहा है। हैं? यह है। दूनो जनी दूधे पूते जुड़ान रही, तुहरे बाकी रहा। कौनो मेर एक ठी दवा दुआ कराए के भब्बा बा, यह करम देखावे ताई किहू हू। हैं? एतना नाई तनी के खेते चली गए, धनिया पाव लहसुन दिया खाए सींचे, यह नरक किहू हू। हैं? लड़िका सुबेरन से आज रोवत रहा, पता नाई कहाँ है, केकरे लगे है। चली जात जा तीनों जनी हेर के हमार नाती लइके आवा, ना तोका तीनों जनी का आज इनार म ढकेल देब। घटना तो कठिन घटिन गया है, लेकिन बुढ़िया बड़ी खतरनाक है। यह ठंडी म अगर इनार म ढकेल दिए, और मान ले जियरा बचिउ जाए, निकरवायु ले बाद मा मोहाय के, तब्बो ठंडिन से मर जाबे। चला दखिनहा कहूँ हेरा जाए। ए दखिनहा, अब देर न करा, निकरा एक एक घरे, अब पूरा गाँव हेरत चला। देखा कहूँ कोई लकड़सुंघुआ उंघुआ तो ना आइगा कि भैया का उठाए लाइगा। मनइन तो एका मजाक हँसी न करिए। चला जल्दी देखा जाए। जिनि रोआ गोदी के ललनवा, सुबेरे घुने घुनवा मंगाई देब। ई कल्लुआ निमहुर काटा लेहे घूमत है। हियाँ घर मा हंगामा होइगा निमहुर काटू, और तू लड़िका लेहे घूमत है, एक्को आखर बताए ना सके। ए भैया, आज तो यस केहा, आज के बाद ना केहा मोर लाल, हमार प्राण निकल गया रहा। आज ही तोहार वैसन कुआं में ढकेले जात रही तोहरे मम्मी हरे का और हमका। ए मोर लल्ला, यस न किहा आज के बाद कभो। हाँ बेटवा, कुआं में गिरित तो जवन चोट लागत, कुआं में गिरे के वजह से मरित मरबे करे, ठंडा पानी सोच के तो ऐसन प्राण निकल गया रहा। ए बेटवा, कब्बो लइके जावा कर भैया का, तो घर में बताए देवा कर, हम लइके जात हई। तू गलती किहा ना, चुप्पे लइके चले गया। हाँ, हमार लाल, जियरे निकल गया रहा इतनी देर में तो। भैया रोवत रहा, ललका चाची दुधवा लेहे अंदरवा से आवत ही रही, तो हम सोची वह हमका देखी ही ले उठावत कि हमरे सामनवे रही वह, लेकिन हमें लागत वह देख ही ना पाई, वह कौनो औरो अलंग लखत ही रही। तो बहुत रोवत रहा, हम उठाएन, यह गवनैया गावे लागेन, जिनि रोआ गोदी के ललनवा। बस ई चुपाई गया तो हम लइके गएन वहरिया घमवा कोरिया का खेलाए के लइके आएन। और तोहरे सब इतनी देर में हंगामा जोति दिहु। अगर सही में तोहरे सभे ई चाहत हो कि भैया के हेराने से बहुत दुखी अहा, तो लड़िका देख हमका 50 रुपया द्या तीनों जनी। अम्मा 20 दे, तू तीनों जनी 10-10 द्या। आवा निमहुर काटू, तोहका रुपया देब हम, आवा ढंग से देब। एका तो हर मामिले में कमीशन खाए का रहत है, बड़ा कमीशन खोर होइगा। सीधे लाए के लड़िका चाची का दे और चला पढ़ा लिखा। आपो सबके साथे यस घटना कभो भय होए कि लड़िकन का कोई लुकवाए लिहे होए मजाक मा। देखा, एक छिन का लड़िका गा, केतना जीव निकरिगा। हैं? आप सब बतइहें बात सही है कि ना, कमेंट करिहें, लाइक तो करबे ना करत जाते, लाइक कइ देवा करा वीडियो का।